हे दीदी, हाली हाल उखाड़ लियो, बहुत कंकालिन बा, जेकरे में उखारा जात बा। अरे बहिनी, हाँ। इतनी कंकालिन है? का बहुत, इहे जान लिया कि एकदम इहे जान लिया कि हे, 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 हमार सब्जी में काहे खोटत हऊ? अच्छा। अरे, का खोटत है रे? खोटत ही तनी भर, हाँ, बढ़िया ही हो। ये हरवा ले जाई तो का तोरा खेत लेते? जा अपने नहीं, मैं दोनों से नहीं खेला मेरा। हम दादी मेरे मम्मी बुला लाई थी। हाँ, जा बुला ला अपनी मम्मी। बनाए लाओ, हरवा का का बनते नहीं, जा, जा बुला ला, जा। ये चली जा। हाँ, नहीं तो चली जा, अब का कर लेबी रे? हम का लेब, जा। जाते ना, जा, बुला ला, जा, खाए ना ले, हरियर रखता है, किंची भी हरियर रखता है। देखत हो क्या, पिल्ला भरे खाई, हाँ? हाँ, इनके बतकही बहुत आवत। हाँ, और आ तो जा। हाँ, ठीक बात तो देखा। जा, अपने माई बुला ला, देखे का कर लिया थी। जाओ, जा बुला ला, जा। हम डराई तो आता रे माई का। जा अपने भैया से कह दे, बुला ले। तो जानी? ए, कर्ज के बाद जा बुला ला, जा। जा बुला ला, जा बुला ला। थी। उखाड़ ले यार, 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 इहे जान ले, जैसे एका साग बनाई है। हाँ। एकदम सागे में लाग करी है। तो अरे माई के बुलाए लई है, एका साग बनाऊ। हाँ, हम बुलाए लियो। ले, ले जा अपने माई के दे दी, साग बनाए लई है। लो, हाँ। लो, लो। देखत है भैया, ये जान ले इनके गेहूं का आरी आरी, सरसों का आरी आरी है, जान ले हरियर साग का। वो करते कहते माई के बुला लाओ, माई खा ले, देखत भैया के माई आवत ही, चलो हम तो भाग ले भैया। नहीं, हरियर भाग लेबू। एके माई बड़ी कंकालिन है, लड़े। खाए लगी है, खाए लगी है। इनका माई अकेले आवत हला ले, ले पकड़ अपने माई के दे दिए, पकड़। हाँ? अतना ही जान लिया वो के हाँ भाई। भागिन जाओ यहाँ से। हाँ, हाँ, जाई थे, चल भाग। अपने माई से कह दिए, काट। अतना हरियरा उखाड़ रही, जा कह दो, खाली हरियरा उखाड़ी नहीं। हम तो दे दिहन बहिनी। चल। लाओ, मुँह बांध बांध ले, चली। चलो, बांध। अतना ये जान लिया ये चली जा, ये चली जा, तेरा नहीं, नहीं उठा, टंगरी फेंके मुझे जा गिरबू। चलो। लिया। लाओ, लाओ। चलो, ठीक बा। अब आइन गाँव ना है। जात हई अब जात हई, हरियर ओरियर लइ लेहन, जात हई। ठीक बाटे। जा अपने माई का बलाए लाओ, चाहे हम बलाउब त का करबू? अब जा तू ना। अरे जात हई। चिल्लात है जैसे खा लिया तोहार सब। हाँ, मैं खा लेबू। ये चली जा, जा। हटा, हटा। हटा। ठीक बा। ठीक बा।